पहचानो? सीतापुर के निर्मल बोल रहे हैं भैया। और सब ठीक है? हमहूँ का बताएं भैया, सब ठीक है। आजकल भैया जाड़ा बहुत तेज है, कोहरा बहुत पड़ रहा है भैया, तो सब लोग सावधानी से यात्रा करो। जी लोग मोटरसाइकिल तेने चलत हैं भैया, वो लोग खास ध्यान रखें भैया, हेलमेट जरूर लगावें। हेलमेट लगावे के बात अब बतावा का आज के मारा पड़ा, क्योंकि भैया हमरे पड़ोस में रहते हैं एक भैया, उनका तो हो गया एक्सीडेंट, हेलमेट नहीं लगा रहे तो चोटाइ गए। ये हमारे बतावे के पड़ा कि सब लोग जानत तो होबे करी हो, लेकिन जानते हुए भी सब लोग नादानी करत हैं, हेलमेट नहीं लगावत। बहुत लोग हैं तनो होशियारी करत हैं, हेलमेट लाई तो लेत हैं, मोटरसाइकिल पर लेके चलत हैं, या तो हैंडल में टांग लेते हैं, या तो लेग गार्ड में टांग देते हैं, या पीछे वाली सवारी के यहाँ भैया दे देते हैं, भैया पकड़े रहो, जब आगे खतरा दिखाई पड़ी तो लगा लिया। खतरा का मतलब आगे कोई चेकिंग वेकिंग हुई, पुलिस वुलिस लगी हुई तो लगा लिया भाई, बाकी भी लगावत नहीं। लेकिन भैया खतरा बता के नहीं आवत है, तो हेलमेट हर समय पहनो भैया, हर समय पहनो हेलमेट। जब मोटरसाइकिल पर बैठो, पहले हेलमेट पहनो और फिर स्टार्ट करो, तब आप सुरक्षित रहियो। अब यूँ बतावे के हमारे परा कि भैया हमरे पड़ोस में आके रहत हैं मंटू टूटी पुलिया। मंटू टूटी पुलिया, टूटी पुलिया उनका भैया उपनाम आही। यूँ कितना परा, क्योंकि वे अधिकतर गाँव के एक पुलिया है, वह है टूट, वही पर बैठत हैं, हुएँ अपन चटिया लगावत हैं, तो उनका नाम मंटू टूटी पुलिया पर गया भैया। अब वही मोटरसाइकिल चलावे के बड़े शौकीन, बहुत शौकीन। जी की मोटरसाइकिल पाए जाए, भैया तनु मोटरसाइकिल दे दो कक्कू, जीजा मुनुआ कह के मोटरसाइकिल तनु मांग, उनका रन they, या तो गिर के ही हैं या तो तोड़ के लई हैं, ले जरूर जी भैया, बड़े शौकीन। उनके आए रहे जीजा भैया मोटरसाइकिल तेने, तो कहें जीजा तनु चाबी लाओ, बाजार भैया बाजार। तो जीजा जानत रहे टूट डारी, तो पहले नहीं दिया, लेकिन बाद में जीजा मुनुआ कह के ले लीन चाबी और हेलमेट ऊपर टांगा रहा, ओका उतार दीन धरे। कहें अरे ये थोड़े ही दूर तक तो जाए के, थोड़ी दूर जाए के हेलमेट लगाए का होई, हुआँ कौन चेकिंग होत? तो का हेलमेट चेकिंग के लिए है? हेलमेट भैया तुम्हारे खोपड़ी बचावे के है। लेकिन उतार के भैया दीन धरे, चल दीन। गाँव में हर्रावत चले जाए। अब हेलमेट लगौती तो को जान पावत भैया मंटू टूटी पुलिया जा रहे हैं गाड़ी चलावत, तो उनका चेहरा कोई नहीं देख पावत। ये हमारे हेलमेट नहीं लगा, बहुत तेज जा रहे हैं। और एकदम से आगे आएगा कोई जानवर, चौगड़ा टाइप का, जस वो निकरा कस के ब्रेक मारिन भैया, गाड़ी हुएँ रुक गए, अपना खंती में रुके जाए। खंती में गिरे, मुँह छोली गया, खोपड़ी तनी चिटिक गए, एक हाथ टूट गया। वह हम परे मंटू टूटी पुलिया खंती में गिरे जाए। वैसे तो गाँव वाले आवत हैं भैया, वो सब देखिन तुरंत फोन ओन किहिन, घरे किहिन, एम्बुलेंस बुलाइन, उनका अस्पताल ले भाग। गाँव में जानकारी भय, सब लोग गेन भाई, हमहूँ सब कोई गेन, का होइ गया, का होइ गया, मंटू गिर गए कहीं। तो मंटू भैया चोटाए गए, मंटू अस्पताल पहुँच गए। अस्पताल में सब कोई पहुँचा, हम, पटेश्वर काका, सब कोई गेन देखा उनका। हुआँ भैया चलो खैर, वहाँ जब तक हम लोग पहुँचे तले उनकी दवा पट्टी हो चुकी रहे, डॉक्टर वॉक्टर देख के पट्टी उट्टी बांध चुके रहे, खोपड़ी में ज़्यादा चोट खैर नहीं है, हाथ टूट गया रहे। जान आवे तो उन पूछे भैया का होइ गया, कितना होइ गया, का होइ गया? और मंटू टूटी पुलिया बतावे लाग, हम तो जाइत रहन धीरे धीरे, एकदम से चौगड़ा आए गवा, ब्रेक मारेन तो हम खंती में गिरन जाए, इमा हमार कौन लाभ? तो कोई आवे भैया कहे कोई बात नहीं, कोई आवे पूछे भैया का होइ गया, तो यह बतावें, हम मोटरसाइकिल जाइत रहन, आगे चौगड़ा आएगा, ब्रेक मारेन, गिर परेन, इमा हमार कौन लाभ? तो कौनो आवे डांटे, कहे तुम वहाँ गे काहे रहो, तुम मोटरसाइकिल लेहे काहे रहो, तुम तेज चलावत हो। कोई आवे कोई बात नहीं, कोई कहा का मोटरसाइकिल टूट गया सब, कोई आवे पूछे का तुम्हार देही तो नहीं ज़्यादा टूट गया भैया, कहाँ कहाँ चोट लागी, सब पूछे। जौन आदमी आवे तौन तन की बातें भैया पूछे। मंटू बतावत बतावत परेशान, जितना उनका दर्द हाथे तो नहीं होत रहा है, उतने ज़्यादा मुँह पिरा लाग उनका बतावत बतावत सारी कहानी। हमहूँ पहुँचेन, बटेश्वर काका पहुँचे, हमहूँ पूछेन भैया का कैसे का हेलमेट नहीं लगा रहो, कैसे गिर गयो? कहा लाग अरे का बताए दादा, चौगड़ा आवा, एकदम से ब्रेक मारेन, हमारी में कौन गलाव? तो भाई लाग तुम्हार नहीं है, लेकिन तुमका धीरे चले के रहा है, हेलमेट लगा ले के रहा है, खतरा भाई बता के नहीं आवत है। फिर वही उदास उदास पहुड़े बन, तो बटेश्वर काका के खूब भड़के, कहेन मारे इतनी बड़ी गाड़ी तूरी धर दिहो, अब वो देही नहीं देखत उनकी टूटी है, गाड़ी देखत। तो भैया जितन के आदमी ततन की बातें बना के सब उनका बिलवा ली। वो जितना चोटान नहीं रहा, उतने ज़्यादा बिलवाएगी, बताओ, बताओ भैया। तो यू सब भैया बतावे कि मतलब यू है कि भैया जब भी मोटरसाइकिल तेने चलो तो हेलमेट जरूर पहनो। हेलमेट के तमाम फायदा हैं। चोट लगी तो तुम्हरे खोपड़ी में नहीं लगी, चालान तुम्हार नहीं हुई, तुमसे कोई उधार मांगे वाला हुई नहीं, तुमका जान पे ही, या तुम कोई का उधार चाहत हुई हो, वो तुमका पहचान नहीं पाई तो उधार नहीं मांगी। भैया सब सुविधाएं हैं। सर्दी के मौसम में तुमने भैया सर्दी नहीं लगी, हवा नहीं लगी। अब सर्दी तने एक किस्सा और याद आवा, या जिन्हें हमरे गाँव में रहे तो वही हेलमेट के शौकीन बहुत, भैया लगा के चलते ना, बिना हेलमेट तो गाड़ी बैठबे नहीं करे। अच्छी बात है, लेकिन सर्दी के मौसम में भैया वही पहले लगाइन टोपा और फिर लगाइन मफलर बनाइन। और ऊपर तेने हेलमेट लगाइन, हेलमेट जाए नहीं तो कस के दबाए गया, धाँच लेन। पहिन तो गवा भैया, और पहिने रहे आधी पहर। जब पहुँचे घरे वापस, तो निकरे नहीं भैया हेलमेट, वो टोपो लगाए रहे साथे साथे मफलरो बाँधे रहे, तो गवा कस भैया मोरे। अब वो बहुत परेशान, अब उनका हेलमेट नहीं निकरे, वैसे से परेशान। दुइ चार जने भाई ट्राई किहिन, नहीं निकरा। तो भाई दुइ चार जने गए, बटेसुर काका गए, कहिन, "लाओ भाई हम कोशिश करें।" तो उनका गिराए, उनकी लात धर के ऊपर कस के खींचिन, तब जाए के भैया वो हेलमेट निकरा। तो वही गए बिल्ला कि आज हेलमेट निकरी कि जिउ निकर जाई। बड़ी मुश्किल से हेलमेट निकरा। तो कहे के मतलब है, हेलमेट सावधानी से लगाओ। जब भी आप चलो यात्रा करो तो सुरक्षित करो भैया, सुरक्षित यात्रा करियो, जीवन सफल होई तुम्हार। बाकी आप सावधानी नहीं रखियो तो खतरा होइ सकत है। बाकी पहचान तो गए हुइहो।